बहंगी लचकत जा। भैया, लागत है इनके से कुछ ज्यादा हमार तारीफ कइ देहे हैं, तो सब छठी मैया का आशीर्वाद आटे जौन बा। अरे जिज्जी, कैसे तू हमें हफनो डफनो बोलाए लिहियो? हाँ, हाँ जिज्जी, बतावा, कौनो टहल वहल रहा का तोहार करे का? हमरे ललुआ गवा दौरा दौरा कहिस जौन है, मम्मी, बड़की अम्मा बुलावती हैं, बहुत अर्जेंट बाय, तो हम कहन का होइगा। अरे शांत होइ जा बहिनी, शांत होइ जा। बताइत हन काहे का बोलाई हन, यहाँ कौनो चिंता वाली बात नाय बाय। ठीक है बहिनी? अरे हमार बहिनी दखिनहा ललका, जौन है कुछ भैया बहिनी हमरे कमेंट कइ के कहे रहे कि बड़की जिज्जी और दखिनहा जिज्जी और ललका जिज्जी तीनों जनी एक ठी छठ गीत हमें सुनाई दिया, तो जौन है बहुत नीक हुए। तो हम कहेन कि अब काहे ना सुनावा जाए भाई, अब फरमाइश आए बा तो भाई सुनवहिन का पड़े। अरे हमार जिज्जी, ई तो बहुत नीक करिउ तू। हाँ, हाँ जिज्जी, काहे ना सुनाई जाए, जरूर सुनावा जाए। हाँ तो भैया बहिनी, एक बार जयकारा लगाओ, बोलो छठी मैया की जय। जय। काचे ही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। होई ना बलम जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। काचे ही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। बाट जे पूछेला बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। तू तो वान्हर हवे रे बटोहिया, बहंगी छठ मैया के जाए, बहंगी छठ मैया के जाए, बहंगी छठ मैया के जाए। उहवे जे बरी छठी मैया, बहंगी उनका के जाए, बहंगी उनका के जाए, बहंगी उनका के जाए। काचे ही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। काचे ही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। होई ना देवर जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। उहवे जे बरी छठी मैया, बहंगी उनका के जाए, बहंगी उनका के जाए। उहवे जे बरी छठी मैया, बहंगी उनका के जाए, बहंगी उनका के जाए। बाट जे पूछेला बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। बाट जे पूछेला बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। तू तो आन्हर हउवे रे बटोहिया, बहंगी छठ मैया के जाए, बहंगी छठ मैया के जाए, बहंगी छठ मैया के जाए। उहवे जे बरी छठी मैया, जाए, बहंगी उनका के जाए। काचे ही बाँस के बहंगिया, बहंगी लचुकत जाए, बहंगी लचुकत जाए। काचे ही बाँस के बहंगिया, बहंगी लचुकत जाए, बहंगी लचुकत जाए। तो भैया बहिनी बतावत जाए कि हमार गवनई कैसन लाग, और सब छठी मैया के आशीर्वाद आटे भैया, तो कमेंट करके जरूर बताया। और अगर हमरे चैनलवा पर अगर नवा हुए ना तो भैया सब्सक्राइब कइ लिहा और लाइक वाइक कइ दिहा भैया। और जौन है एक ठी हमार और चैनल बाटे, ओमा हम ब्लॉग वीडियो बनाई थी, तो ओमा बड़ा कॉमेडियन वीडियो बा भैया कि हंसत हंसत गिर गिर पड़बा के एक जने, तो ओकई नाम बाटे ना श्रद्धा विपिन चौरसिया ब्लॉग्स। तो भैया वहू के सब्सक्राइब कइ लिहा और ओके हम जौन है लिंकवा ना यहीं दे देबे, ठीक है? तो वहीं से सब्सक्राइब कइ लिहा। और ठीक है भैया, तो देखा ललका दखिनहा का कहा थी। तो भैया बहिनी जौन बड़की जिज्जी कहिन उहे हमरो समझे रहे हैं, सेम टू सेम। और बड़की जिज्जी तो आज एकदम झक्कास गौनई गाए हैं, हम कितना तारीफ करी, जान ले कि जितने तारीफ करब उतने कम बाटे। भैया तुहू लोग जौन है बतावत जाए कमेंटवा कइ के। हाँ भैया, सही बात कहा, एकदम बड़की जिज्जी एकदम जान लिया कि लहराए लई गई रही नी। और कितना नीक लागत इनके मुँह से भैया। तोहरे सब तो सुनबे किहा तो पता ही हुए का अब जौन है बढ़ बढ़ बतलाई। और जौन है अब बहुत नीक गौनई गाए रही। तो भैया जौन बड़की जिज्जी कहिन और जौन है दखिनहिया जौन कहिस भैया ओका बतिया मान लिहा और सब सब्सक्राइब कइ लिहा, कमेंटो कइ दिया, लाइक कइ दिया। तो भैया चला ठीक है, अब मिलब हम सब दूसर के वीडियो में, और तब तक के ताई इंतजार करे। और जौन हमार जितनी पुरान वीडियो है सब देख डावा भैया, जान लिया कितना नीक वीडियो बाई ना कि एकदम देखत देखत हंस हंस गिर गिर पड़बा, एका जान लिहा तू। भैया लागत है इनके सब कुछ ज्यादा हमार तारीफ कइ दे हैं, तो सब छठी मैया का आशीर्वाद आटे जौन बा। तो चला एक बार प्रेम से बोलो, जय छठी मैया, जय छठी मैया। अरे भतार काटी ललकी हो दखिनहिया, इतना जोर से जय बोले कौन जरूरत रहा? अरे हम ये लटक गए, अरे हमके उतारत जाओ, अरे रैया रे, अरे मैया रे। आहि रे मोरी माई, बड़की जिज्जी कहाँ लटक गईन? अरे हे दखिनहिया, चल जल्दी से उतार रे बड़की जिज्जी का, नहीं मर मुराई जइहीं वहीं।